तबो जान ला कैरेट फ्री में देत ही यार। ए, कैरेट उतारा, लइ जा बबली। ए, एक काम करा, पूरे के रेट बताओ, साइकिल अब सही हो। अरे तो यार, हम का करे साइकिल बेचब हो? अरे ना यार, इनके पैसा गर्मी है तो हमरे वो है ना। तू ज्यादा आगे बढ़ा दिया है अब। हाँ, तू हाथ ना लगाया, बताइ देत ही। अच्छा, तू से लड़ाई जिन करा हमरे खातिर, समझा? अब भाई, हम पट्टीदारी भुलाइ गए, अब जाने ले, हम बता देत ही। अरे का हम याद रखब का? पूरा साइकिल सहित दे, 5000 तोरे मुँह पे मारत ही। ए, हाँ। तो आपन दाम बोल बे। अरे यार, हम का करबे भाई बिकाई के? खोल जल्दी, तहूँ बताई। हमरे दुआरे बाबा लनाही जमुनिया, हमरे दुआरे बाबा लनाही जमुनिया, आवा जीजा खाइला तू, आवा जीजा खाइला तू, घुली बा जवानी जमुनिया, आवा जीजा खाइला तू, घुली गए जमा। ई पगलान उगलान है का एकदम ही? कर रुकर बताई इनका हम। ए माई, ए मुड़ा पहले। हियाँ आवा। का बाटे? ई बताओ, तू ये गाँव के आजी हू का? नाही तो, पतोह हई। पतोह हू? हाँ। कहाँ बाटू? ससुरे में। ससुरे में बाटू? हाँ। का भाई चल दिया मूड़ खोल के तू ही, हैं? अरे तो हम कहती का भाई इतना तेज गर्मी है, मूड़ खोल के चलती, कुल टटिया बांधे बाटे, कहाँ देखाए? मतलब गर्मी लागत है तो मूड़ खोल चलबू? आरी बगल वाले जे देखिए का कहिए, ये कहिए है हो फलाने के हेवा मेहरारुआ मूड़ खोले चलत है। तू और हमेशा घूंघट कढ़ाए रहत है, सारू कहती टटिया बांध दे यहाँ तब भाव। अरे तो घूंघट में रहबे करा। का बा भौजी, काहे बम का है? अब यार बतावा, चार मनई एक ही आवत जात, दुआरे मुहारे देखिए, अब मूड़ खोले आवत जात, ये का कहिए बतावा, इज्जत के मारत ये हम फालूदा बना देती हैं। एमा उनका कमी नहीं, एमा तोहरो कमी है। हमार कौन कमी है बे? अब बताओ, उनका तो इज्जत की डरात है। हाँ। अपना जो चड्ढी पहन घूमत है, हैं? तो इज्जत ना चली जाए। के कहा इनका कहीं तौली लपेटा रहा करा, तो अपनों के नाही। चड्ढा में चली हैं। बहुत ज्ञान बांटत है, पहले तू सुधरा। अरे तो हमारे इतनी बड़ी गठिया में चड्ढी है, ठीक है? और इनका का होती मूड़ खोले चल दिया, का कहिए सुना, घरे के पतोह वही। ना तू ऐसे घूमा तो ओका कुछ न कही, उनका बहुत कुछ कही है। एक बात बताई गुरु, ज्यादा ज्ञान ना बांटा करा। ज्ञान हम ना बांटत, तू बांटत है, देखत ही। रहा दे भैया, इनसे जीत ना पउबे, हम इन घूंघट काढ़ लेबे। हे सुना। का बा? कहाँ जात हा? ए, कतो जात हुई, बतावा हमका ना। कहते जा तनिक जामुन तोड़े आवा। जामुन ना, मैं तोका सब तोड़ के लाई देब, चली जा, जामुन खवासी यहाँ। का भुआ खाए के मन कहता, तोड़े हुआ तो। हम जामुन तोड़े न जाब, ठीक है कि नहीं? चली यहाँ हमका जामुन जामुन करे। ए बबली, ले जामुन खाए ले, करिया करिया एकदम। ए बबली, इनके हाथे जिन खा, हमरे हाथे खा। ये करे हाथे ना खाई सार, कबो नहा तो हाथ ना धोवती। अरे बबली, जानती है, लैट्रिन करे जात हैं, जब शौचत हैं, सही से हाथ ना धोते हैं। अरे, ये करे हाथे कबो जिन खाई, सारी भैंसी कुटकी मारत है। और तू मेहरारू जुआँ जौन हेर हेर मारत है। आ तू जौन सुबह सुबह भैंसी गोबर बटोरत है, हमें देखा कितना गोबरौला पड़ा रहत है। इनके हाथे जिन खा, हमरे हाथे खा। अरे, एकरे हाथे में एकदम मैल बैठी है, एकरे हाथे ना, हमरे हाथे अरे, खा। हाथ होथ ना धोते नहीं, कबो नहाते ना के चार चार दिन नहाए हो जाए। देख कितना करिए करिए जामुन तोहरे खातिर बिन के लाई, बबली खा ले जामुन। अरे, इनका जामुन बेकार है, फूट है, भुअरी लागा, हम नीक नीक बिन के आए। इनके जामुन में देख माछी हगे है। हट, तोरे हाथे ना खाइए, ले। अरे, हमरे हाथे खाई है यार। हमरे हाथे खाई है। तोरे हाथे कबो ना खाई है। हटावा, ले। ले, ना खाई है। अरे तो होश में हो जा, लाइव। हमरे हाथे खाई है। और जाऊ भाई हम। छोड़ दे। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। मार जामुन कहीं छित रहे थे। पहले कॉलर छोड़, कॉलर छोड़, चली गए हैं बबली। ते का हमार सेंडो कार्ड बन जानी पकड़े का, तो हमार कॉलर छोड़। होश में रहा। तू होश में रहा। भौजी। का भैया? भैगरा कब तुहूँ जामुन खियाए हैं? नाही तो, का भा? बताओ, जामुन बिन के लइ जाके बबली के देता है। अच्छा, अबे उनका हम सुबेरे कहे जा जामुन ले आवा, हम कभी ना कहना भाई तोका जामुन ना, सबके उनका का बाटे ना जामुन खियावे। भाई आवे तो इनका आज हम बताई थे। और एक काम करा। का? बदरी होती है इतना तेज, खटाई झुराई गया, जाके मसाला ले आवा, खटाई में बनाए डाई। ई का कर दिया का बिन के बतावा? मतलब तू अपने माई वाला आदत ना छोड़े है। ऐसे नोहो का होते बिन बिन बाजारी में बेचे थे, तू बिन बिन बेचबू। अरे एका हम बिन के बेचे बिना ना धरते, दवाई बिना बिना तो ठीक है ना, का पेराऊ बे के तेल काम आवत है। अच्छा, अच्छा, बिन ले। और ई बतावा, का बा? हम तो तोका कहे जा जामुनिया तोड़े आवत, क्या भाई तोका जामुन नहीं सब खियाओ, हुआं बबली गा जामुन खियावे तू ना। के कहत है हम बबली जामुन खियावत ही? का तू जौन करबा हमका पता ना चले का? के कहत रहा, पहले बताओ तो बताई हम। काहे के बताई? जे कहत रहा ओका बताई दी, चला तू उससे झगड़ा करा। पगलानिया, हम बबली जबली जामुन ना खियावत रहे हैं। चला भाई बताई तो का। उन्हीं भैया बतावत रहे ना, आवाज देता हो भाई, देखा। लखा तांग माँ तो आज झगड़ा हो गया, तू भाग गया नैहरे लड़ाई झगड़ा कई के। हाँ, ले मसलवा खटाई के बनावे। का बटैला, एक खटाई के मसाला आई? तू हिन कहू मसाला ले खटाई के सान दी। अरे, ई पक्का घर बनवे के मसाला लाया तू, रेता सीमेंट की हम खटाई के मसाला तोसी मंगाए रही। खटाई के मसाला चाहिए? ए भगवान, कहे खटैया झुराई गया, मसाला लाए दा, सान डाइत लेके आए रेता सीमेंट। कहो, हैं? जब भगवान ऊपर दिमाग बांटत रहे हैं, हाँ। तो तू भैंस चरावे गए रहे का हुआ? मतलब एक खटाई बनावे मसाला मंगाए हैं, तो तू हियाँ लेके आया यार रेता सीमेंट वाला मसाला। अरे, तो पैसे दे जाई लाई ओका फिर। तो कहाँ से एका लेके आवत है तू? ये तो काम लाग रहा है बगल के। भगवान का। अरे, सब जाम हो जाए, एका बनाए दे ये मसाला। चला आया तू। अब एका हम जाई वापस करे। एका वापस कर जा, दुकान से उधार लेके आओ, जब पैसा होए दिन जाए। आई बताओ भैया, हैं? बबली क जामुन खवावत रहन, बात सही है ना? अरे बिन बिन लाए लाए देत रहन की। कहा था हम ना खवावत रहे हैं, देख ले। मतलब तनिक का सुंदर यह गावत है तो कुछ भी बोल देबू हमका तू, हैं? हम सुंदर होई त ना तू हमका लाग जामुन दे दे होता, ठीक है कि नाय? जे सुंदर बाटी उनका गा तू जामुन खवावे। सारे पी लेगी। ए चून धरता है भौजी, जाना कुछ बोला जिन तू। ए यार, जब जून चलता है तो का जून न चले? आया बात करता, जून चलते है। आदत छोड़ दे ना, ठीक होए ना, बता देते ही तोका हम। तू तो लेके भाव का मुँह काढ़े काढ़े ज्यादा छोड़ दे, कवन आदत छोड़ दी जौन हम हम कहा थे गवे रह जमुनिया के तरह ताई, तो एक मुट्ठी ले ना आ सके हमका। हुआं भभरी चाले रहा, इबने ना लाए जमुनिया। चलिए। उनके बिना ना चाले रहा होए ना, पेड़े से के तोड़ तोड़ उनका खवावत रहा होबे तब तो। ए, तू सिर्फ बातें बेकार रहे करे। ए, रोक, रोक, रोक। का भा? अरे यार, सिलेंडर लीक है यार। वाह देखा। हाँ यार, सुना तो है। अरे यार, कब को बहाय आया? हाँ यार, दूर फेंक देनु का। आपन तो किस्मत अच्छी रही, बच गया, दग होते यार, तो का हो सोचे? का होत का, सब कहूँ निपुर जाई तो कहा के दोनों जने। ये तो कहा जाना, तू सुन ले आवाज यार। अरे यार, भाई साहब जान ला, किस्मत हमार तो अच्छी रहे, जान ला बच गए आज। ओहो। तो हमने पूरा निकल गया है। हाँ यार, ये कैसन भा यार? का बा? हमका ला सिलेंडर ना लीक रहा, हवा एका निकलत रहा। यार, आवाज तो आवत रही यार। आवाज आवत रही यार, पता ना कैसे सुने रहे। एमा देखो हौने ना आने अब। हमहू लागत है यार, एकै हवा निकलत रही यार। अब सिलेंडरो कहाँ बहाए है? तो दूरी फेंक के आए ही। बहुत अच्छा काम करे, चल जल्दी चलो, ओका लेके आवा। आवा। कहाँ बा हो? यार, वहीं से यहाँ ही फेंके यार। तो का होइ जे यार हियाँ से? ए, वाह, लग जाता हो एक जने तो। अबे ओए, रुक। कहो, कहाँ सिलेंडर हो लइ जाता तू? कौन सिलेंडर? ये हमारा सिलेंडर है। हाँ, अरे केस तो हाँ यार, कहाँ पाया का? अरे यार, भैया कह रहे जो ना भरा के ले आवत है एजेंसी से। अरे तो वहीं उठाओ, कहीं नहीं, वहीं इतना मारा, कहाँ पाया बताओ सही सही। माई खेतवा में गिरा रहा ने। गिरे रहा है। तो झूठ काहे बोलता है तू? अरे यार भैया, हम सोचे ले बे चल, सिलेंडर आटा हमारी। अरे तो हाँ, कैसे है? कौन प्रूफ है तोरे लगे, बता, बता। असल में यार भैया, हमारे सब गाड़ी से हवा निकलत रहा, ते जाने सिलेंडर लीक हुआ, चला इन बहावे। बहावे जे हम कहा यार, नहीं तो दग हो गया, भेज फेंके चला है। आया बता, बता दे। चला। तू पाइन हो गठिया लेके चल देता है, जाना हियाँ कौनो ऊ बाटे का अथी। अरे तब का करी बता, बता। अरे हम लैट्रिन करे देखे पड़ा रहन, उठा ले जात है। हाँ, चला निकला जल्दी चला। पकड़ा जा तो है। दुनिया में घास होई। का हो भैया, रुका। का भैया? डिढ़ई ले आया सहरी? अरे देते 1 किलो ले जाइत बनाए यार, मौसम एकदम ठंडा है आज। ए भैया, न डिढ़ई ली नहीं, न सहरी, हम ली नहीं आम। कौन अमोया? खाए वाला। अरे यार, खाइन वाला होत का बहावे वाला होत हम? नहीं भैया, एक की होत मतलब चूस के फेंक दीन जात ना जी बोली। दिखावा तो। ले। कहो, ई तो लंगड़ा आम है। अरे यार भैया, लंगड़ा न होत तो साइकिल पे लेत टहरित। अरे तो यार, चिल्लात ना नाम लीना। काहे के चिल्लाई, जब वैसे बिकाई जेत का मतलब चिल्लाई? कैसे देता? 100 के 2 किलो। 4 न पड़े? अरे यार, आम आ कौनो बहेरी ना बा, समझत है कि ना? पहले आम के क्वालिटी देखा। अरे क्वालिटी देखत है तब कहत है। हाँ तो 100 के 2 पड़े, ले तो ले, नहीं आगे बढ़ी। लंगड़ा आम बाटे, जैसे बताओ था कि चाही कि ना, एक कप बताओ बस। 3 किलो लगाए ला दे दे। ना भैया, 3 न पड़े, 2 पड़ पाए बस। यार, अमवा तो मस्त है। भाई, पूरा ना खोला यार। अरे तो यार, लेब तो छाँट के लेब, के वैसन दे देबे सड़ा गला। हाँ, तो पहले कहा ना, हाँ द्या तो हम निकाली तो राजू, फिर छाँटा। हाँ, द्या, 2 किलो द्या यार। मतलब, यह भाव बेचते हैं ना, महंग तो ना देता है। अरे यार, बाजारी में पता कैला लंगड़ा आम का का रेट है, समझा कि नहीं? अरे हे भाव, कहीं रखा यार कच्चा आम, हम छाँटत ही। अरे यार भाई, बाट बनाओ तो 1 किलो बटवा है ना हमरे पास। अच्छा, अरे तो 2 किलो बाट लेके चले के चाही कि? देख ला, बराबर है ना? और रखा है, वो कम है। अरे तनिक ज्यादा ले ले है यार। चला, लाओ रखा। ले, होई गया। अरे तनिक ज्यादा देबे यार, कहाँ? अरे तो यार का 1 किलो बे, देखा था कांटा, देखा पहले, ले। बताओ बैठा, चला भरा जल्दी पन्नी में। अरे हथवा धाई ले यार। यार डाँड़ी ना मारता, बहुत कम चढ़ा है। अरे यार बड़ा बड़ा आम है, कैठी चढ़े। पैसा लाओ, पैसा। ले। अब जाई, एकर पहले घरे पहुँचाई तो आई घास चारी। अब चाहे उचारा, चाहे यहीं बैठ के खा, चाहे घरे पहुँचाओ, हमसे इसी मतलब नाई बा। ए, आम ले लो आम, लंगड़ा आम, दिन में चूसा, रात में चूसा, चाहे जिभलू के अंदर घुसा। ए भैया रुका, अमवा कैसे देते हैं? ए बबली, आम का दाम ना पूछा, ठीक है? जौन लेक हो तू ले। हम ले लेब, तू का करे आई है? ए बबली, आम ले जौन लेक होए। तो का हियाँ इनका हम ही खरीदत ही का? हमहू तो आमे खरीदत ही। अरे तू रहे दे, हम खरीद देत ही। तू रहे दे, हम खरीदत ही। ए भैया, झगड़ा ना करा, कै कै किलो चाहिए का बताओ बस। एक काम करा, 5 किलो तौला इनका। 5 ना, 6 तौला। मतलब 6 किलो तोहार है, 5 किलो इनका ही रहे। अरे इनका ही ना रहे यार, हमरा ही रहे, 6 किलो दे बबली के, हम बताई तौल। कैरेट कितने का भैया? 150 के। 150 के? हाँ। अरे निशान, कैरेट दाम ना पूछत हई हम। तो? पूरा कैरेट कितने का है? 2000 के। कहो, कौने हिसाबे 2000 लगावत है? अरे यार भैया, 20 किलो आम बा एहमा। हाँ। 100 रुपया किलो बेचत ही, तबो जान ला कैरेट फ्री में देत ही यार। ए, कैरेट उतारा, लइ जा बबली। ए, एक काम करे, पूरे के रेट बताओ, साइकिल अब सहित हो। अरे तो यार, हम का करे, साइकिल बेचब हो? अरे ना यार, इनके पैसा गर्मी है, तो हमरे हुआ है ना। तू ज्यादा आगे बढ़ा दिया है अब। हाँ, तू हाथ ना लगाया, बताइ देत ही। अच्छा, तू से लड़ा जिन करा हमरे खातिर, समझा? अब भाई, हम पट्टीदारी भुलाई गए, अब जाने रे, हम बता देत ही। अरे का हम याद रखब का? पूरा साइकिल सहित दे, 5000 तोरे मुँहे पे मारत ही। ए, हाँ। तो आपन दाम बोल बे। अरे यार, हम का करबे भाई बिकाई के? खोल जल्दी, तहूँ बताई। एक काम करा भाई, तुसे लड़ा, हमका आम ना। अरे रुका, बबली का आम चाही। अरे आम चाही तो लाई देहा बाजार से, समझता है कि ना? अरे यार, एक हिस्सा यार। अरे तो यार, छोड़ा ना, हम निकारत ही ना। एक काम कर, दे यार 2 किलो, दुई दे। ए, रुक जाओ, हियाँ जा तू। काहे जाए यार? जाए। काहे जाए हियाँ? भाई बताओ, काहे जाए? तुसे हमरे खातिर का करे लड़त है? लड़ी न त का करी? आम ना खरीदे दे है। तुमसे हम दिन दहाड़े मोहब्बत करते हैं, इसीलिए हम आम के लिए तुम्हारे लिए लड़ते हैं। इनसे ज्यादा हम करी तोसी मोहब्बत। ए, चिरकुटुआ सारी, ये प्यार करे तोसी। अरे बाबू, जब इस पैसे चुरा के लाया, आम खरीदता है। आ तू लाए हो छेड़ी बकरी बेच के। चला बबली। कहाँ जइहैं बबली? आम खरीदब अबे इनका हम। आम ना है, निपोरा खरीदबे, हटा। बबली है, तू जा। तू हूँ एमुस निकला। अरे हम जात ही। हाँ, हमहू जात ही। गुरु तो कौनो दिन ठोका जाबे तू, भाई से मजाक ना करत ही। सुना अमोले। का बा? कैसे अमवा देहा? तराजू से तौल के। अरे, वो हमहू जानत ही तौल के देबे का, ओइसन देबे का? कै रुपया में देहा? 100 रुपया किलो। 100 रुपया किलो? अरे, आम देखा पहले, लंगड़ा आम आ, यो यो आम है। बहुत महंग देत बाटे मगर। महंग नाहीं ना, आम के पहले क्वालिटी देखा। क्वालिटी बा, मगर 50 रुपया में दइ द्या। अरे चला हटा, तोहरे अस आदमी आम, मतलब मेहरारू आम ना ले पइहैं। अच्छा, तौल दा 1 किलो आम। मोल भाव करत यहाँ खाए वाला चीज आटे, लाई जाए आराम से खा। मगर हम अपने आप से लेब छाँट छाँट के। अरे छाँटा ही छाँट धइ ले तू। तरजुआ काहे निचुआ रखत बाटे, ऊपरा रखत जन हम देखत रही ना। अरे बाट निकारत ही। पहले न गिरा देत बाटे सब। सारा आम दागी कई देत यहाँ। आईफोन का? रुक जा, होइ जा है। ये तो बहुत रच के चढ़ा 1 किलो में। अरे बड़ा बड़ा आम है, ला। ई तो चारे आम चढ़बे बा मगर। अरे अब बटवा के बराबर ही लेबो कि हियाँ बतावत या, भरा जल्दी। इतना महंगो देत बाटे, चारे आम चढ़बो बा एमन। नहीं, एक दर्जन आम चढ़े 1 किलो में। रुका रही, जाए पैसवा लेके आई। हाँ, हाँ, लेके आवा। हाँ, ना ले 100 रुपया। हाँ, ना ले आम ला है 2 किलो। हमहू तो खरीदे ही। तू खरीद लू? हाँ। का भाव खरीदू? 100 रुपया किलो। ऐसा लागत है जना तीर मार ले, 100 रुपये किलो खरीद ले यार। अरे अमवा हमार बड़ा बड़ा बाटा है। तो का हमार छोट छोट है? 50 रुपये किलो लीन है हम। अब हमका का पता, कहीं 100 रुपया में बा, अब जुबली उबली ना बा, बड़ा बड़ा बा, हम ले लीन फिर। उ तो हम जानत ही ना, पैसा रहे के बात करे, लबर लबर जीभ बढ़ी रहत है। जब कहे रहे तोका आम लइ जाओ, तो का कर तू ले लू यहाँ? इहे तो तू कई दिन से कहत बाटा, ला देब, ला देब, लावत रहे, आज हम ले लीन तो तू खरीद ले बाटा, ठीक बा? अरे खेतवा में ही रहे, जात रहन, तो हम कहे ले ली, तो मन कहा था आम खाए के। हाँ, तो कई दिन से मंगात रहे, ना लाए, आज हम ले लीन तो तू ले ले बाटा। चला ले जा, रख दा, कोनो बात ना है। कौनो बात ना, पैसा उड़ावा बस ये।